मतलब चेहरा देखबे जरूर। हाँ। तू यार खुदे मच्छर है साहब, तू का मारता? कितना बिना मार कहा यार? जमान। ये जमान। बचावा भैया, बचावा। अरे बचावा। ये ता सहूर ना हमका नीक ना लागत, इहो जान ल्या। का करी भौजी, जब तेल चुक गत का हम जानत रहे तेल कम है। तो घरे से भराए के नहीं करा करा ना। घरे का टंकी खोले ही का? अरे ना, अपन ना तेल रहा तो पैसा दे ले ले होते, डलवा ले होते। चल ते रस्ता में भरा लेबे। रास्ता में का आदमी काम भरा लेबे। का हो? एक ही निकल ना पावता, 20 दाँ हारन मारता जरूरी है। अरे 20 दाँ हारन मारता ही, बताओ तो का बीच रोडवा की चलावत जरूरी है? कहाँ बीच रोड चलावत है? गरमाता बे, बीच रोड में गाड़ी चलावत है, दुनिया भर के कानून बतावत है तू। इतनी जगह ना निकले तो का? काहे जाई हम रॉन्ग साइड से, काहे जाई बतावा? अब भाई सही कह दे, हम जानते भौजी के हमरे देख के तू हारन मारता। इनका देख के, इनका के देख के हारन मारे बात करता है। अब भाई बताओ के मारे, तू मारे और के मारी से? अब भाई बतावे, उतावली वाली बात ना करे हमसे। हरनवा काहे मारे, हाँ? निकल ना सकता है। माया जिन बता दे तू। मारत बेटा है। सुना पहले। अबे हरनो मारता ऊपर से, मारत हमका। हाँ? तू तो ना बोल बीच में, बता देती। हटा गाड़ी, हटा, हटा गाड़ी, हटा। गाड़ी ना हटे। हमारे नाम का छोड़। वो मोर भाई हम बता देते हैं। मैं का फेंक देब, हम टूट गया, भी नहीं ना ले भाई। फेंक के दिखावा तू। रास्ता बा, आज रास्ता जाते ना की। तो एक ही जा बाएं बाएं, काहे बीच रोड के जाता तू? अरे तो यार पैदल जाते, मैं तेरे हम का ना। बाप के रोड एक है, जोन के बहुत ज्यादा गरमात बाटे। तेरे बाप के रोड आटे, जोन बीच रोड हो गया वो? हाँ, हमरे बाप के ना होए, हम तो गरमातो ना, तू काहे गरमात बाटे इतना? हाँ, तो एक साइड करा। ऐसन जा, चल, चला छोटका, उतना इनका कहा दे, ऐसन चला जाए। गिराए के मारब उनके कहे माइये का बता देता है। तो हाँ, ठनवा हम छोड़ा देब, ठीक है ना? हम जानते हैं। ना कह पाऊंगे यार। तू भगेलू ना, हम तोका चिन्हत है, तू हमका ना चिन्हत हो। चिन्हा यार। कहाँ अपन पूरा एड्रेस पता लिख के दे दी, का उखाड़ सका था, एक हमरे रोंक बार नहीं उखाड़ सकता यार तू। ठीक है, संझवा तक तोका बता देब हम आज। हाँ, बता दे। बताओ, बिहान ना है। हटा ला, नहीं ठोक ठाक के उमुर कह देबे, बता देते ही। ले चलो छोटका, तू ही इनका वही सब बराए दे। चढ़ा दे ऊपरा तोरे, बगल होई क्या? ज्यादा ना, बोला ना, चला ले चला। हाँ, तो बगल हो आ। हटा तो ही का, कौन एक जाई? हाँ, तो वो कैसी? हम कहा रहे भौजी? हाँ। मार तू इनका गिराए के, लेडीज के सुनवाई ज्यादा हो। एक तो पैदल चलते ही मूड हमसे अपसेट है। ता सहूर ऐसन बाटे, ठीक बा कि नहीं? चला, वो तेल भरा ले, दुकानिया पे मिले। दुकानिया पे मिले। तनिक महंग देंगे और का। तोरे साथे ना जा लाए ना रहा, तो आज के बाद हमका कतो लिया जिन जाए, बता देत है तू। भाई, इतना मार हो गया तो का चले का तुरंत और फिर लौटा ले लिखा होगा। भैया, हम ना चल पाओ, हम मार करब छोड़ दे। भाई, हम पहले जाता है यार, मार करे। हाँ, जात रहे, हम मानता यार, लेकिन भैया, हम घरे बिगड़ा जाए थे यार, हम छोड़ दे भाई। अरे यार, आज अकेले चला जाओ, उनका चला मार के भुरकुस कर दीन जाए बस। ना भैया, हम ना जाए बाबू यार, हमरे काका बहुत मारत हैं हमका यार। बल्कि का बात है ना, एक मिला, हाँ, मतलब कि अब उनका अगर पठाई देबे हम साथे, जेके कहबे ओका मार के भुरकुस कर देंगे एकदम। ठीक है, उन्हें पठाई दे यार अपनी जगह। लेकिन भैया, खर्चो लागे 4-5 हजार। खर्चो लागे? हाँ, दे पउबे तबे हो पाई। दे देब हम, दिक्कत ना है ना, हम उनका मारे का, मारे के लिए 10,000 खर्चा हो। तो ठीक है फिर, हम मोबाइल ले नहीं ला, तोरे केस लगाई। ले। कह दे, बता दे, हमारा दोस्त है ना। हाँ, ठीक है भाई। कौन वाले से लगाई? ठीक, ठीक। हेलो, हेलो, हाँ भाई, का तही? हम सत्यम बोलते हैं। हाँ भाई, बोला। भाई, सत्यम भाई, हाँ भाई, बतावा। का तही तोरे लगे एक जने के भेजत है यार, एक जने के तनिक ना मारपीट के मामला है, तो नहीं मारे क्या यार? अच्छा, अच्छा। खर्चा बर्चा बता दे, इनसे ले ले हा। मतलब दे देंगे, टेंशन जिन ले हा। लेकिन मार दे एकदम ढंग से, जैसे कहा वैसन करे। काम हो जाए चाहिए, एकदम खास दोस्त है ना हमारे। हाँ। हाँ। बतावा। नहीं, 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 ओकर टेंशन जिन ले तू। ये हमारे निकल के बताइए, चला आओ चुप से। इन्हें बतावत ही बस ये जाता है, हाँ? अरे, बार झरा है। पियर पियर पगड़ी लगाई है। ठीक है। देखा, होई बात ना? ठीक है भाई। जा आराम से काम होई जे, तू टेंशन जिन ले, हम ही। कहाँ मिली हो? अरे तू चला नहीं करा, हम घरे जाते पहुँचे तही ना, मोबाइल लेके तोरे लेके तुरंत एड्रेस मैसेज कर दिए, तही से ना बता दे तो कम वही से। नहीं रहा तो नंबर वो सही है, जाते पूछ ले ना। अरे तो यार, वो ना बताइए, हम बता देते जाए के। चलो ठीक है। और सांस न ले, केहू से का जान ले। ना है और क्यों बारे में? नहीं तोरे जान के खतरा होई है, फिर हम गारंटी न लेब। ठीक है। ठीक है, चला। भाई। हाँ। जौन फोनवा आ रहा ना, अबे तक भेजे ना यार। यार, पता नहीं का करता, उनको आ जाए चाहिए अबे तक का। इतना टाइम ना रहा था हमरे तोरे लगे खिया खड़ा हो के लखी। अरे मान लो हमका तो का औरो पता चलाई हो तो वहीं फोन आ गया तब। और का यार, अब का बताई, तोरे दोस्त के खास बात रही, तबे रुका ही नहीं, तबे तक चला जाई। अब भाई कम से कम इतनी देर में कम से कम सात आठ मुर्गा फंसा लिए। अरे यार, वह चीजें तो हम कहते हैं, इनका सब अबे तक मतलब हाजिर हो जाए के चाही। ओ, कहते भाई। हाँ। बोलत बोलत हमरे पेशाब लाग के जात ही आवत ही, हैं? जा निपट ले। और तनिक ख्याल रख्या आपे, काहे कि यहाँ मच्छर के फौज बहुत तगड़ी है, अगर कंचित पेले लगी ना फिर। मच्छर हमका? हाँ। अरे यार, जा तू निपट के बाद बताई हम। हम यहाँ तैनात है कायदे से। ठीक है। तू ना भाई? हाँ। जौन भाई फोनवा कह रहे। हाँ, नहीं बोला, का काम है? बताए ना रहे हैं कि झगड़ा भया, मारपीट करे के, मतलब अरे हाँ, बताए हैं, बोला। बताया तो, लेकिन यार, चेहरा पहले दिखाओ, तब हम विश्वास मानब, मार लेबे कि नहीं। तो उसे काम कराओ, मतलब है, चेहरा से का करबे? यार भाई, जान पहचान बने तो आगे काम तो कर देब ना। मतलब चेहरा देखबे जरूर। हाँ। ले। तू यार खुदे मच्छर है सा, तू का मारबे? तू उतना तगड़ा बा यार। अरे काम होस मतलब आ तो है, मच्छर सच्छर जिन देखा तू। जब हम ना मार पाए, तू का मार पाबे? सुखान है एकदम। का बा भाई, कोनो दिक्कत? ए मच्छर, मच्छर पुकारत है, मच्छर सा का मार पाओगे ओका तू? अरे हमरे इनका भाई हल्के में ना ले, जानता है ये 12 कुंटल के हाथी उठाए ले। तो भाई, ये हल्के में लेता का तू हमका? चल हमका ट्रेलर दे, इनका मार के दे, इनके हाथ गोड़ तोड़ा ओकरे बाद। ठीक है। ए, भाई चला यार, काम ना करवाएंगे। ना, ना, भाई, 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 बहुत जरूरी है, जान ले। हाँ, तो काम की बात करो यार तुम। कमो बताए तो फोनो पे यार। काम पता, पहले रुपये की बात करा। कितना भाई लागे? कम से कम 5 लाख के नीचे बात ना करे। अरे जान से ना मारे क्या भैया? हाँ। हाथ गोड़ तोड़े क्या बस? हाँ। हाथ गोड़ तोड़े क्या है? हाँ। चलो, 3 लाख, 3 लाख दिया। वो तो यार 5000 में बात के कहन, 5000 में ये काम तो 3 लाख पे। ए, सारा मारपीट ना होता है। रिस्क पे हम सब अपने काम करीत, कम से कम हमका सबका 2.5 लाख, 2.5 लाख चाहिए भाई। चल, ये 2.5 लाख चले। उतना भाई पैसा ना, ना, गरीब आदमी है साहब। कितना है? मान के चला 20,000 तक दे दिए। हाँ, 20 ही दे भाई। 20 ही दे, लगे चला। कुछ कमाई कुछ हुए सही। हाँ। ले भाई, ले ले, जौन है। हाँ। बयाना तौर पे, ओकर बाद पैसा भी मिल जाए, मरबे तो। अब देखा इनका। एमा बयाना वयाना ना चलत का, हियाँ जौन लगन लिखा हुआ आया, का अरे बयाना देखा, लिखा? दे, दे, खर्चा। अरे यार, हम कहते ही एक दो रुपया देता, बियाह के बाजा आया, बुक करे का तू? अरे यार भाई, गरीब आदमी है, बताओ टेने आपका। भाई। मिल जाए कि ना? मिल जाए पैसा, व्यवस्था बा। एका रख लेते, बाकी चल के 20,000 बाद में ले, काम होए के बाद। मोबाइलिया में बा। अरे पक्का करा दे है कि नहीं? मोबाइलिया में बा, ट्रांसफर मार देब ना, काम भाई बा। ना तो ये फिर इन्हों साइड कर दीन जाए। फिनिश ना? फिनिश। चला। नहीं, नहीं, देब साहब, देब। चला। चला, चला, चला। भाई, हाँ। ये घर है, अंदर वही है, ठीक है? हम बताई तो कम साइड हो जाते, ठीक? पूरा पता है कि अंदर है? हाँ, अंदर है। जो ने हमका देख न पाए। जा बात करिए। ए, लौंडे, अरे! अबे! अरे, हाँ। कौन हो, हाँ? का भैया, के है? कितना बिना मार कहा यार? ना सीटी बजाऊ पे, मारू पे। भाई, भाई। सीटी बजावे। अच्छा, टकलू के सब करामातिया, हैं? रहा तोहका सबका हम बताई। जीजा हाँ दरोगा, भियाने हम कंप्लेन लिखाई, टकलू तोहका हम सही करा दे। ए भाई, ए, काम होइ गया, फटाक से पैसा निकाला, हमरे सबके लगे समय ना है, भागी हियां से। लेकिन यार, मारा ना, हमका लागत कम मारा का? अरे यार, जा देखा, मार यार भाई, पैसा निकाला बस, खट रे। तो रुका, हम जाती देख के आवत है फिर ना। एक बात बताई, ई सब कौनो नाटक ना चले, पैसा दा, काम होइ गया है तो है बस। वो मौके पे का बोले रहा? बोले रहे भैया, हाथ गोड़ तोड़े के, हमका लागत टूट ना जाते, हम देखा। अरे गिराए अरे नहीं, दोबारा बताई। रुक जा, रुक जा भाई, रुक जा। हाँ, पैसा दो भैया, पैसा दो, हम सब निकली यार, टाइम ना दे, ओकरे घरे गुहार मच गया है। यार भैया, पैसो ना है ना, बिहान ले ले। भाई देख ला, बिहान देख ला, हिम्मत मारा का। हाँ, ओठिन घेर लेहन मनई हमका तोहका। ओकरे बाद हम तू भागा का? आई बताओ था पैसा बाद में। बिहान ले ले भाई, अड्डा पहुंचा दे। गोड़ जोरे काम न चले, पैसा तुरंत निकाला बस। इनके साथे का कीन जाए भाई, एका बताओ बस तुरंत भाई। पहले पूछा दे तक ना पैसा। भाई, भाई, ना, अब का करबे, जाई जौन कर ले। ये भाई, तोहका कही पहले जान समझ लेवा कर, तब उल्टी बात ना करया। हम तोहका कहे पहले आजमाओ पैसा दे कि नहीं, नहीं। ओ समय में तो हम 200 दे देन, हम सोचे मिल जाए आगे। तो ये चीजें कहे का बियाह के बाजा बुक करे आया हा? तो दुई जने के 200 दे देने, 100-100 ले ले, बाद में ले ले। जमा। ए, जबान लड़ावा। बचावा भैया, बचावा। अरे बचावा। ए भाई। दे दे पैसा, दे दे। दे दे ना। पैसा ना है ना। ना है ना पैसा। जाए दे, इतना मार खा ली नहीं, लेकिन बहुत मार खाए।